हे भैया हे, कहाँ जात हया? आई खड़ा रहा, काम बा। हे भैया हे, कहाँ जात हो? कहाँ जात हया? ससुरारी जात है। हे भैया, हमरे स्कूल में ना फीस लाग बा, 1000 रुपया दे देता। जब देखा तोरे स्कूल में फीस ही लाग बा, हे ही लाग बा, हाउ लाग बा, हरदम तोहे पैसे की जरूरत रहत है। कबहूँ कहत हू ना आज पैसा ना चाही। भैया, स्कूल में बहुत जरूरी फीस बा, हमार एग्जाम छूट जाई। हमरे पैसा वैसा ना बा, जो माई से ही मांग। भैया, बहुत जरूरी बा, एग्जाम हमार छूट जाई, सबकर फीस देवाई है। चाहे पेपर छूटे फूटे, हमसे कौनो ना मतलब बा। का हमें कमा के देबू का? जा हुईं माई से मांगा। मुंह उठा के चली अइबू, 1000 रुपया दे दे, भाग यहाँ से। हे माई। का बिटिया? आज भैया जात रहेन न ससुरारी। हाँ। और 1000 रुपया मांगे, देहेन नाय। का कहेन है? हमरे स्कूल में फीस लाग बा, कहे भैया 1000 रुपया दे दे, देहेन नाय, चला गएन। तो कुछ कहेन नाय? कहेन जा माई से मांग ला। माई के देहे हैं, माई से मांगे के कहेन है। चला, तोहे डांटे नोटेन त नाय का? डांटेन है, देबो ना करेन, चला गएन। डटबो केहेन है? हाँ। अच्छा, चला हम व्यवस्था करत हई न, आवत हन तो उनसे हम पूछित काहे के डांटत हन बिटिया के हमरे। कहाँ से देबू माई तू लियाई के? हम देब बिटिया, कहूँ से देबै, लियाई के देब हम न। तोहर पढ़ाइये जवन बा नुकसान न होइ पाए, हम कतो व्यवस्था करत हई। चला ठीक है, चला तू कुछ करा, हम जात हई लेके आवत हई हेर खोज के। ई सारे के चाहे जितने खियाई ना आई ना, लेकिन हड्डी पे मांस चढ़ी ना, हरदम नावत रहित कोयर। अरे हे बेटवा। का माई? बहुत जरूरी समय है, नहिक्यारा जिन। हमरे बिटिया के 1000 रुपया कॉलेज में फीस लाग बा। बेटवा, बहुत अर्जेंटी बा बेटवा, तोहसे कहत हई न, नाही जिन किहा, 1000 रुपया हमें बहुत जल्दी दे दे। पैसा ना मिली बिटवा ना, हमरे बिटिया के परीक्षा छूट जाए। घर बनवावत रहू, 50,000 दे दे, आज 2 साल होइ गए, अब तक ना कटाऊ, फिर चली आऊ पैसा मांगे, हमरे पैसा ना, अब जा हट के यहाँ से। अरे का बेटवा, तोहार ये जौन 50,000 लेहे हई, ओके हम देब तुरंतई, लेकिन एके आज दे दे, एके हम जब चाहब तब तोहे दे देब। हमरे पैसे बा देब न, जा लेकिन हटके। अरे ऐसन हमार पहले पैसा दे, हम कुछ ना जानी, जा, जा हटा यहाँ से। नहीं दे दे बेटवा। ना, हमरे एको ना बा, बटबई ना के, झूठ बोलत है। नहीं बे। नहीं ना बा, जा। अब कैसे हमार बिटिया पेपर दे, अब हम का बताई? तोहरे बिटिया के हम ठीका ले आई का, पढ़ाई चाहे ना पढ़ाई, जा हट के यहाँ ते, दिमाग खराब कर दिए हो सवेरे सवेरे। ये है मजबूरी, केहू के सुनत ना है। तोहर दिमाग खराब होता है, हमार मजबूरी ना है तू सुन सकत है। 1000 रुपया बिना हम जब चाही तब दे दे। अगर एक दाई देहे रहे होतू ना तो आज दे दे हो, जा। अच्छा चला। अरे बाप रे बाप, सरवा बड़ी गर्मी बा, बड़ी गर्मी बा। ए मेरो, एक लोटा पानी लियावा हो। आ गया। जल्दी से लेके आवा यार। एक लोटा पानी ना आए, तोहे कहता ना चार चूल्ही का गब्बे हम थमाई दे, पानी ले आए बाटन। कहो, तू गर हा हमरे भाई से मिले के हा 10 मिनट में आवत है, या बहिन तोहार 10 मिनट होता, एक दिन दुई रात रह गया, नहीं, नहीं, सढ़ुआइन पाए रहा, खिसके के नाहीं मन कहत रहा घर छोड़ के। अब बोले चली जाए जितना मन बा, कुल बोल बोले दे। कहा था, ये मना कहा धुन दे अब्बे। अरे यार, काहे इतना, काहे गुस्सा करत हो? हट जाए यहीं से, हमें छुबत जनता ना है अब्बे, बता देत है। नहीं, नहीं, सढ़ुआइन पाए रहन, गन एक दिन दुई रात रह के आवत बाटन। कहन 10 मिनट में आवत है, लो झपा के रहा, अगर है आम हिलावे। अरे तोहरे भैया कहन देखा बियहवा पर कुछ सम्हारे है, तू है कुछ समझत बूझत रहे, काहे इतना गरमान है? समझत बूझत रहा, तो वहीं रहा समझे बूझे भी ने। अब तक तो नाई कबहूँ गा रहा, जब तू बम्बई से आई के छोटकी, तब से छाए बाटा। से गरमार माजिन भा, कुछ काहे खोए बोला, का ई कुल उल्टा पुल्टा? तोहे नाय पता बा, तोहे बिना त इतना भीड़ ओहि लाग रहे कि गरहा समझे बूझे, भैया कहत रहे। तोहे नाय पता बा हम कैसे सज बज के जाबे, दुनिया के मेहरारू ब्यूटी पार्लर में जाथिन तब जाथिन नैहरे, और हमरे पैसा कौड़ी बाटे देबा हमहू जाबे। कितना चाही तोहे? सीधे सीधे ई बताओ, का गरमा तू? मूड़ जी छुआ जिन, 5000 रुपये हिला के निकाल के दा। तब इतना बड़ा का बवंडर बनावत रहो? सीधे सीधे कहे तुम्हें 5000 रुपये चाहे, तो हम पगला ना होला, 5000 ना 10,000 सीधा ले ले, जौन करे को करो, वाला। 10,000। और चाहे? ये गिलसिए का मम्मी जही मत मांग रहा है। तू घर में ना रह, तू का मम्मी जही मत मांग रहा है? हेर नहीं पावत है हाथी। हेरत है, कब से मिलते ही ना बा। पैसा तिहो देख लेस, लागत अब कुछ मचाई जरूर। हे मम्मी, पैसा के व्यवस्था होइए, जात रहे स्कूले फीस जमा करे। अरे बहनी, हो रमेशवा, इतना भाव खात है, जेकरे दैजा करे के 1 रुपया बनाए पावत, रुरुआत रहत है, वो हमें सीधे कहत, "जा, जा हट के, हमरे पास पैसा नाई बे।" चली आए। हो एक ही मंथरवा बा, जौन के थम ना, केहू पुछबई नाई करत। मुँह लगाई गए बेचारे हम, लेकिन उ मुँह नाई लखेस। नाही, देहेस ना एको पैसा। अक्सा बक्सा झारत बीनत 700 रुपये जुटाए है। 700 में का होए? 1000 चाहता। अच्छा रुका, अपने भैया का आवे दे, हम कहब त कुछ प्रभाव पड़े। हावा हैन भैया, कलूटा माइक लेके बैठा हैन, कब से कच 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 करे हैन भैया, कपार नोचत हैन। कहथिन हमें पैसा दे जात है पार्लर, 5000 मांगेन त भैया 10,000 निकाल के दे देहेन, और हम 1000 मांगे फीसी भी देत ना निकला है। 10,000 देहेन है? हाँ, हम देखे हैं, 10,000 देहेन है। बतावा। ओ त माई ना, हम त चली गए मटमंगरवा के गिलास मांगे, हम कहे, "भौजी, गिलसवा कहाँ बा?" वही हमहू के लाई बीतीन। हाँ। और भैया पैसवा देत रहेन, हम देख लिहे। अच्छा, और उनके गुस्सा आई गई। और गुस्सा आई है, और कच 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 करे रहीन। भैया से खूब लड़त रहीन, मांगत रहीन, कहिन, "हमें पैसा दे।" अच्छा, अब्बे हम चल के मिलत हई ना। देखी कैसे ना देतन पैसा। आज ना देही तो उनकर हम कपरवा ही फोड़ब। हमरे बिटिया के परीक्षा निष्कान बाटे, ये स्कूले में अपने बैठे न पाए, परीक्षा न दे पाए, उनकर पार्लर के बहुत उनके देर होत रहा। 10,000 थमाए देन, 1000 रुपया ना आए उनकर निकरा। अच्छा रुका, मिलत है। बहनियन बिदन ना निकले, उनके बिदन। हाँ, बहनिया तो उनकर दुश्मन है ना, रुका। हाँ, माई। हम मिल के आवत है उनसे। भीड़, इतना भीड़ होत दुकानिया में, इतना फेमस ब्यूटी पार्लर है, पूछा मत, नंबर लगावे के पड़त है। चला, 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 चला। कौने पार्लर में? अरे चला। हे भैया। देखा ना टपकिन। का कहाँ जात है, बतइबे कुछ? फिर मनहूस चेहरा दिखाई दो तोहने। बतइबे कुछ? काले से बिटिया हमार परेशान बाटे 1000 रुपया बिना, ओके डांट के भगाए रहे। चल हट। हट फट नाय, कुछ पैसा दे, ओकर पेपर छुटई वाला बा। पैसा वैसा हमरे ना बा। हम तो कही कि हद बाटेन, भैंसिया खात नाई, ओकर दवाई लेहे आवा। बिटिया के चक्कर में हरदम परी रहतिन। जइहें पढ़ लिख के नौकरी चौकरी पइहें त दुल्हा ले कोई नहीं, मार चौका बेल ना करे। बिटिया बिना ना तोहे बहुत धसकन बा। हमार ये बिटिया तोहे धसी बा। कहन कमा के दे तू अपने बिटिया के, हम अपने दुल्हा कमाई ना देवे देब। सुना, सुना। हाँ, बोल। 1000 रुपया दे के तबे जाए, उ पेपर ओकर छूटे वाला बा। बिहान नौकरी पाए जाई, पेपर छूटे चाहे जवन छूटे, हमें देही का ले कमाए के कि तू देत हो हमें कमाए के? 1000 रुपया कैसे आवत, हमार जियरा जानत है। चल त राजू, का बुढ़िया से तू बतलात रहत है? सुना। नहीं रुक, फाइनल कह दे, बताई दे, जवन से आज तवने हो जाए आज। 10,000 तो थमाई दिया दान से ब्यूटी पार्लर जाए बिना, ओकर पढ़ाई नुकसान होत बाटे। बिटिया बहनी के तोहे 1000 रुपया बहुत दिखाता। ए बूढ़ा, पढ़े लिखे बाटू ना, का जाना पढ़ाई लिखाई खाए। भैया के अगर बियाह परा बा, वैसे जाए। 1-1 हजार रुपया लेके जात हिन ना, खाली अर्गर बर्गर मस्कत हिन, पढ़े थोड़ी न जात हिन, रफ लेके जात हिन, पार्क में बैठे थिन, हाय हाय करत हिन, मोबाइलिए बन के देखा कैसन कैसन स्टेटस लाग बा, तोहे क्या पता? तू देखे हऊ हाय हाय करत हिन। व्हाट्सएप चैटिंग करत हिन, क्लास करत हिन। यही मैं जन कह के आई हऊ, तब उहू कहत। ए के बुढ़ी के मुँह जिन लागा हो, चला, तोहार अम्मा बड़ी मेंटल हईन। दे वही पढ़ावा लिखावा, हमसे कौनो ना मतलब बा। हम मेंटल हई, तोहर माई ना मेंटल रही, तू गई रहू, हाय हाय लगाए रहू। अब भाई जात रहे ब्यूटी पार्लर, नहीं तब तोहर कुल गर्मी ने हम शांत कर दे। जौन हरदम टुक टुक करत रहत। ए नहीं आइन, आग लगाए हैं, बनाइब तो हैं जल्दी ही, चला। का आग लगाए हैं? पैसा दे के तब जा। का आग लगाए हैं? पैसा बा, पैसा ना बा हमरे। कमाए। बेगवा में ले आई 10,000 रुपया, हमें दे दे। बेगवा में ले आई, दे हऊ। हाँ, दे के जा, देबे कि ना पैसा? ना लौट के अभी ब्यूटी पार्लर से तो हम रहे ना देब। रहाई ना दई है, देखत है का तू यही खाऊ का? तो हम यही ना हो, हम ना आए, यहीं रहा, तोहरे कपड़ा चढ़ के कुछ कहीं ना लेबू। बाबू खाओ कुल, कुछ करे ना। बाबू खाओ ना, बाबू के तरे हम आई है, जब तक हम रहा तब तक तोहन के ना रहाई दे। उहे कुल करत बा। ऐसे जहाँ जाइए हूँ आगे लगाई हैं ये। ये लागत ना देखे रहिन पैसवा मटमंगरवा भी न जब आए रहिन। अब तुम्हें समझावत रही थे यार, और चाहे जहाँ चालू कर दे। अपने भौजैया के तो हूँ अगिये लगाए के आई है वो। 10,000 बताए दीन, 1000 रुपये रहा, 10,000 आके बताए दीन। दुई ऐसे तो रहा, तो हूँ ज्यादा ही बोलत बाटे। 200 वाली निकल गिरी का ना? तब 200 दे के माशाल्लाह था, अच्छा, संगे जात है ही नाते का। 10,000 रहा, 5,000 रहा, हमें पहाड़ा मत पढ़ावा। चल हट, जो हट। कहो हे बेटवा। तै मोबाइलिए एको दाने सही चलावे देबी का? हरदम कहो बेटवा, कहो बेटवा, का चाहत है माई तै? हम कुछ ना चाहत है, हम इहे चाहत है, तोहरे मामा के यहाँ बियाह हुए है, तीन ही दिन बा, तो बिटिया हमारे ऐसे जाए। कपड़ा उपड़ा चाहे कि ना चाहे? जवन देवाए रहू भाई, का बे फाट गया इतना जल्दी? कब देवाए रहे? एक साल पहले देवाए ना रहू? तब एक धरा बा। धरा बा, धरा बा, हरदम कपड़ा देवही, हेई देवही, हाउ देवही। जौन बा उहे मनई ना के पहिन के चली जाए। कुछ नाय, ओके जाए कपड़ा लियावा, और कायदे से उहाँ दठ गर गवहिया जुटही, दठ मनई जुटही, ऐसे ना जाए। ओकर पायल टूट गई, ओकर पायलवो चाहे, ओकर जाए बनवाए दे। कुल बात तो छोड़ बहाव। हम ई बताओ, इतनी बड़ी होइ गईन, मामा के यहाँ जइहीं, लड़किया लाग हईन। हाँ, इतनी बड़ी होइ गईन तो का भा? हम जात हमरे संगे जाए, सयान बाटे, आपन काम धंधा करे। नाहीं तो उड़ावत हो, उड़ावा ना, हमसे जिन कुछ कहा आवा। जा, जहाँ लिया जा, लिया जा। नाहीं देख बना, बड़ा तू चाल खेलत हया। चाल खेलत हया। जौन बाबू कमाए, वह अधिकार हो तोहार, हमरे ऊपर ना, हमरे ऊपर जिन आपन दावा देखावा। तोहरे ऊपर जब तक जिए तब तक दावा देखाई। हमसे न लागे। हाँ। जहाँ न उड़ावत जमावत हऊ, लेके जाओ ही। और अपन करा धरा, हमसे कुछ जिन कहा। सुन, सुन, ओ कुछ ना उड़त जमत हईन। बाबू तो खेतिया में करत हन, हाथ चार ठे गोरू लेके परा हन, सब जने खात नहात ऐश करत हया। का हमरे बिटियो बिना तोहरे जरिया बाटे? जब हाँ, मान ल हमरे जरी के बा, हमरे पैसा ना बा त जान ले जरी के बा। और मामा के त ई बताओ, इन्हें कह देहन लियाए आओ, हमरे मेहरारू ना कहन, ओकरे कम बा गुण सहूर का, इनकरे का आवत है? भैने हाव। भैने हाव, भैने हाव। भैने हाव, जब तक हम जियब, एकरे बाद तोहरे मेहरारू के नंबर हो, तब मामा पूछी तोहरे मेहरारू के। हमरे परिवार ना पूछे ना, हमने जो अपन चाहे जैसे जो लिए दिए, हमरे पैसा ना भट। हम कुछ ना जाने। बाबू के तो तोहरे कमाई सब खात है। चार ठे गोरू लेके चरावत हैं, दूध दही सबके चाहत है। तोहर बिटिया दूध पियत बा, बेटवा दूध पियत है। एक हमार लड़की बाटे, ओके कपड़ा लत्ता न देबा, कमात हया तू, हम छोड़ब थोड़ा वैसे ही। करे तोके जब जरूरी बा। नानी आज हमें 5 साल से बोलावत हईन, आवा बिटिया, आवा बिटिया। अब तार मेहरारू कहे तो लेके चल जाता। मेहरारू कहे ज्यादा तोहार जबान चढ़ावा, मुँहे तोड़ देब तोहार। और ज्यादा जबान चलावा। हमें ले जाए भी दे, कुछ मम्मी कहत हिन सुनबे ना करता, कपड़ा देवावे कहत हिन, मम्मी झगड़ा करत है। अबे भाभी कहे होतिन त देवाई देता। भाभी कहे होतिन देवाई दे, भाभी के जोड़ काटा तू। जौन भाभी करत हन करा। ई कौन बात है तोहार? ओकर शादी बियाह कइ दे, अपने घरे जाए। खाली खाए खाए घूमत है नहीं। दिन बाद एक दिना दे देबा, एक सीट का बेजान हो जाए का? कुल ले दे के तोहरा ही होए। ना जाए, एक बार सीधे सीधे हट, दिमाग जिन खराब कर, हट। तोने से के लागे? के जो लागे, के लागे? चला हम तोहे खियाई, कुल बंद कर दे, ताला मार दे, तोहे खियाई। वही बाबू में दिखावा करे तब तक हमसे, तब तक जिन लागे करे। आ तू मार करे तो मार सीधे तोहे भगाई में से। बहुत इनकर मन बढ़ा जात है। बाबू काम सबकर हिस्सा बाटे, इनके कमाई में हमार हिस्सा नाहीं बा। इनकर बहुत मन बढ़ा बाटे। हमें न ताला मार दे, खाए तो देबे न करब। हे हो हे। का हो? इतना दिन से तू जिद करत रहू ना। आज तोहर ख्वाहिश पूर। आँख मूनी तब देबा कि आँख खोले रहब तबे देबा? चाहे जैसे रहा वैसे देत है, ठीक है? हाँ हो, बड़ी मस्त बा। अरे 10 ग्राम का हो। हली हली फटाक से ऐसन धरा, माई देखे ताक न पावे। इधर उधर कह दे तू, ओई दिन मार कराई दू। हले धरा फटाक से। देखा ही न लागत बाटे। इहे शर्म अपने गठिया लेत है। काव गठियाऊ हम देखत रहे। कब अम्मा? ई काव गठियाऊ हम देखत रहे। हे काव अम्मा। लेके आयन, हमरे बिटिया कपड़ा ना जुरा है। ई काव लेके आयन है, छोड़ा त। अरे अम्मा, हर तू गुनिये गोबर गाय हा के बैंक है आई हो। अरे अम्मा गिर गए, अरे अम्मा लग हो, अरे देखत हा हो। क्यों रे? अरे, अरे, देखत हा मस्के है नतवा ने छुड़ावा। अरे माई। चुपै त रहा, हमरे बिटिया कपड़ा ना जुरा है, तू इन्हें गंवाई लेके आए, हम देख लिया तूने। मारता का झांकी। हे या चोरायन। कहाँ बा? ना बाटे। कदम कुछ ना जा। या, गढ़ाई के लेके आई है, हम ना देखत हई, अब देत है। सास और अचके हम करत रहे, छिपावत रहे त मानू ना, का करबू लिया हन, का कइ लेबू? काहे ना कइ ले? तू बियाह के लिए आई हऊ, हम पैदा केहे हई, जियाए खियाए पढ़ाए लिखाए इतना बड़ा केहे हई, तब तू आज आई हऊ पुजावे, समझू? जब इतना बड़ा रहना तब तोहार रहे ना, बड़ा खोई गयन। अब उन्हें मेहरारू के जरूरत बा, तोहार ना, टे टे जौन करे हर दिन चढ़ी रहत हूँ। सबके चाहे लेके आयन है, तोहे चोरी चोरी थम्हाई देहेन, हमरे बिटियो कपड़वा बिना, हमरे बिटियो फिसिया बिना, इनके नाई रहा है, तोहई के तो गढ़ावत हैं। का तू मर गई हऊ का? काहे ना अपन बेटवा बिटियो देख तू, बेटवा बिटिया के हो, बेटवा भरोसे, अपने भरोसे पैदा कइ जात गढ़ाए के लेके आवत है। टूटा रहा, जोरावे गया रहन, तबो जब हुआ था। एक बात कान खोल के सुन लिया, बाप के इतनी बड़ी हैसियत बाटे, इहाँ उहाँ ले जोते बोए हैं, चार ठे गोरू लइके, दूधे बिना, दही बिना, खाए बिना, नहाए बिना। तोहार गोरू मर जाए, तोहरे गोरू के जरूरत हमें ना जानो, हमरे मनई छोड़ दे पीछे। तू आपन गोरू लेके रहा, जितना तोहार गोरू ना, अरे उतना कमाए कमाए फट नहीं आवत हन, भरते नहीं आइबे। वाह भाई वाह, इनकर दिमाग देख ले, हमरे में इनकर अधिकार, हम इनके में हमार ना है। सूंघत रहथिन हरदम, चाहे जहाँ रहा सूंघत रही, चली आई जे। सुन ले, चुप मार जो। लेके जात है अपनी बिटिया के दे दे, ओके पायल गढ़ावे के कहे तो नाई गढ़ाए, कपड़ा लियावे के कहे ना लियाए, अब न दे पाई गई है, ले। तोहार बिटिया बने? गिलटे खाओ, गिलटे खाओ, ले जे गिलटे खाओ। चल, गिलटे खाओ ना, हम जात है जांच कराई। उहन छोड़ी है वो, उहन छोड़ी है गिलटवा। जांच कराए के ले आवत है, देखी गिलटे खाओ, केथा खाओ, सारी कमाई तो नहीं भरत है। इनकर इतना मन बढ़ा बाटा है, कहत है हमरे कमाई के नाय मालकिन हौ। जांच करावत करावत ना खूनो के जांच करवावे लगबू अपने बिटिया के जानो, टाइफाइड मलेरिया हो जाए। हे, अब का होए? अब का होए? इन्हें कहा चल अब घरे ओरन देबे, तो ही लिया दे लगा माजत धोवत रहे। तोहरे बुद्धि में तो गोबर घोरा बाटे। अरे यार, हमार खुशीवा अमान ना, हम कहे तुरंते दिखाई दी, तू खुश होई जा। खुश होई जा, खुश तो कह दी है। जानत हा तोहार माई का बा हईन तब? सूंघत रहत माई। हाँ, सूंघत रहत हन, घी है महकत बा, चली सूंघ ले। तब का होए? का होए, का बताई, हमरे त ना कुछ समझ में आवत, का बताई। जा, ये हमार दिमाग के जरते ब्या, काम तो बनाई लिहिन। शांत रह, फिर बनवाई दे। फिर बनवाई दे हैं। महीने भरे में एक दाईं तनख्वाह आए, लखत लखत आँख खोड़राई जाए, और नहीं, फिर बनवाई दे हैं। शांत रह, शांत रह, तू इतना गुस्सावत हू ना, जान हमारे दिल पे एकदम पत्थर गिर गाय भैंस, गाय भैंस, गाय भैंस जोड़वावत ही। गाय भैंस कुल पोखबत करत हिन, गोबर उठाओ, उठाओ, जिंदगी चली जात बाटे। हम उठाई लेब, तू गोबर जिन उठावा करा। हाँ। पानी ना आवा, कुल अरे यारे कुल गिराए नहीं आवत हिन। चला, जाए दे, जाए दे, रहे दे। हम बर्तन माज देते, तू जा। जा, तोहर दिमाग टेंशन में होई, हम जानत है। ऐसे ने बहुत उनकर मन बढ़ा जात बा, नहीं क्या दो हुचा लगाई भागई। अब की लगाई दे। जा तू ये हट जा, हमार दिमाग खराब बा, तोहे देखे पापे लागत है। ई बुढ़िया ना, आज बुढ़िया के हम बताइब, बुढ़िया बिटिया बिना बियाहे के भगाई दे तबे सही रहा। माई, अरे माई रे। अरे माई, बहुत बुखार चढ़ा बा। अरे बाप रे बाप। अरे माई रे। बुखार तो बहुत तेज बा। बहुत तेज चढ़ा माई। हाँ। अब का करी? अच्छा रुका। अरे हमरे बाप रे बाप, इनकी 100 डिग्री बुखार चढ़ा बा। अब का करी हम? अरे माई, जल्दी करा। हाँ? जनवा ना बचे। अरे बाप रे बाप, रात भर ऐसे छपटियानू ना बताओ। रात भर चिल्लात रहे ऐसे। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। मामा के यहाँ से आऊ, तोहरे घाम लग गए। हाँ, माई। हाँ, बहिनी। अच्छा, रुका, तोहरे भाई। अरे हे बेटवा, कहाँ जात है? तैं हरदम काहे टोकत ही माई? एक आध में पाई जाबी एक आध हाथ। अरे बेटवा, अइसन जिन कहा है, देखा, तोहार बहिनी या बिटिया या रात भर बेकल बाटे बुखारे से एकदम। या टोवा तई तो टोई ले। टोई ले, सर्दी पकड़े हो जाए, वो तेल ओल गरमा के धरा मुड़े ए बूढ़ा, तोहार कला जानत हई, काम करे के मारी नकल के अरे, काम करे ना, पैसा निकाले चाहता। कुछ ना बेटवा, कुछ ना। इन्हें हरदम ये बिसंडे बोलत ही। अरे, आटा साने के कहि दिहे रहे ना, त इनके दुखई पकड़ ले। ताई, तू देख ले ना, कितना तेज बुखार अरे, बा। बुखार पकड़े मेरे। तू देख ले, जा जिन बेटवा। अरे, कुछ ना बुखार। आ, हऊ, बुखार देखावे। तेल और काफी मालिश कर, ठीक है जे? नमक पानी गरमा के दे दे, छेना खाए के आई हैं गैस। ए, अब समझ में आए है। मामा के यहाँ लिया जाता तो मने करते रहे तो ना मानो। चाउमीन, अर्गर, बर्गर, मस्किन खूब। सड़ा सड़ा छेना मारे हैं। क्यों रे? ये खौका चार ठे मारे हैं, बुखार नहीं आए? चार ठे? पावे त ठठ मार दे तो कहा पैसा लागत दुकाने पे। वह फ्री के पाए रहन खूब। पता न कहिए फुल्की सड़ी आई रही, कुल गइन खाए बहाए दीन, पकड़े ना इतना बुखार। झिल्ली में लेके आए रहे। अरे मोरी माई रे माई। तू हरदम नहीं वाले सुनत है, बिटिया मारे चाहत है। अब का करे चाहत है, अब हम का करी? मारे चाहत मारी ना ना। अरे मोरी माई। कल कान एक दूर होई जाए, पैसा बच जाए। से ही पाली बिटिया, तो सब रच्चो सुनते ही नहीं है, अब हम का करी? जाए के दवाई ले चला, नहीं करावा। कुछ न दवाई वाई होई, नखरा बनाए बा। अबे इतनी दूर पैदल चले के बाटे, चलता बस ले। अरे, एने जाना था, घूमे जाता, कैसे कोनो बहाना लगा के ना रोक लेता। तब खड़ा हुआ, चल तो नहीं है। नाही, बेटवा, ले चला, नहीं दवाई देवाई दे, कतौ जिन जाला। अरे, तोहार मगरमच्छ कासू जान गे। अरे बेटवा, हमरा हाँ, दिखाई ले। हाँ। बुढ़ऊ के गाय भैंस बेच दवाई करावे चला। हमार बिटिया मरे। हाँ, मरे जा। चलो, तब तक। चला बिटिया, हम दवाई दिवाई। अरे भाई रे। ना, ना सुनत है। ना सुनी हमारी। चला, चला, हम चलते दवाई दिवाई। ये है भाई। का रे माई? का बिटिया? भैया इतने दिन से गए हैं, भाभी के लेके आए ना है? चुप मारा, भैया के बात जिन करा। गहन भाभी के लेके उड़त हन है। भैया के सुने हमार जीव जरत बा, भैया के नाव लेवा जिन करा हमरे सामने। लेके गहन भाभी के तोहरे उड़ावत हन, जमावत हन, जहाँ कहत हन तहाँ नचावत हन। हे देखा, कैसन हो, कैसन अकेले, मलिछिनिया कहाँ छोड़ दिया? अरे, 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 का भा? कुछ कहबा? भैया, का भा? अरे, हम आयो करे बारे में तो ये पूछबे जिन कर रे। अरे, का होई गया? बहुत बड़ा कांड कई देस माई। अच्छा, चुप मारा, चुप मार के बतइबे ना, सुनी पहिले। चुप रहा, चुप रहा, चुप मारा, चुप मारा, चुप मारा, चुप मारा। चुप मारा। अरे माई रे। का भय? का भय? कुछ कहबा? 75 जगह कहे सो के हम हर जगह घुमाए रे माई। हाँ। कलिया हमने आवे वाला रहे घरे। हाँ, हाँ। एक्के मंदिर पे गए दर्शन करे, कहा यहीं बैठा मंदिरिया पे हम पानी पी के आवत है। हाँ। पनिया पिए गई माई, पता न कहाँ गोल होइ गई रे। ले, खूब मन बढ़ाए रहे, मन बढ़ाए रहे भोगे के, भोगा। तब तो हमार एक बिटिया बेराम रही, छोड़ के चल दिया। के भोगे? मना तू बढ़ाए रहा ना। माई, हमार दूसर बियाह कराई दे। आज आया माई के लगे दूसर बियाह करावे, माई। माई, माई, हमार दूसर बियाह कराए, हम कैसे रहब रे? खूब कलूटा माई घुमावत रहा। माफ कइ दे मैं। तब तो मम्मी जौन कहत रही सुनते ही ना रहा। कबो सुने रहा हमार? लेके आकाश पे उड़त रहा। तब तो मेहरारू, हाँ? लेके उड़त रहा, मम्मी माने जीरो। वाह भाई वाह, आया माई के लगे। माई के एक अक्षर कबो सुना ना है। अब का करी, गोल होई गे, जिंदगी कैसे कटे? जिंदगी कैसे कटे? माई बाप बहिन कुछ रहबे नहीं के हन। खाली मेहरारू, वही कलूटा माई के लेके उड़त रहा। वह मेहरारू है, मेहरारू। अब का करबा, रोवा? तो ऐसा मनई के ऐसा ही करत हैं, भले गए। का रे माई? का बिटिया? अगर वो कलूटा माई देखे लायक रहती न, और घुमौतन। बिल्कुल सही कहू बिटिया। अरे माई, काहे तो ऐसन कहत है रे? अच्छा, तो ई बताओ, बियाह हमार करैबी कि ना दूसर करैबी? एक ही तो कई के भोगत हई है, लेके आकाशे पे उड़त है, तबे तोहे भोगाइस गई भाग के। फिर कह दे, फिर यही नतीजा फनबा। अब बियाहवा ना करब। ओ त कलूटा माई रहीन, ओन्हे त देखे सुने लायक होतीन त औरो ओन्हे मनाली, त कहाँ त कहाँ घुमावत रहा, पूना, बम्बई। मोर माई, माफ कइ दे रे, माफ कइ दे रे। ए बहिनी, माफ कइ दे रे, हमरे जवन भा बहुत बड़ी गलती भे। बहुत ओकर सुने, हम बहुत सुने, जवन हो तोके हरदम धित्कारत रहे, ओके हरदम ऊपर उठावत रहे। माफ कइ दे बहिनी, तऊ माई, माफ कइ दे रे। सुंदर रही हो तो विदेश लेके उड़ गया होता। हाँ, तब तो विदेश लेके उड़ जाता। विदेशो लेके जवैया रहे माई। विदेश घुमवैया रहे ना, माई जिन कहो, जो हुई अपने माई खेर हुई, माई के लेके रहो। हे बहिनी, अगर तई चाहबी ना हमार दूसरका बियाह होइ जाए, माई ना सुनत बा, कुल जवन कहबी कुल करब हमार, लेकिन माई से बोलवाओ रे। आज बहिनिया खियाल करे है यार, तब तो ना बहिनिया पूछा है। जो हट, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग। भले भाग गए, जा वैसे रडुआ रहा।